हेलो, के माई? अब माई ते भले भले है। और माई, पापा के तबियत ठीक बा? भैया भौजी ठीक बाटिन? हाँ माई, हमहू भले है। का बताई माई, हमार जौन बड़की जेठनिया बा ना, हमरे पीछे हरदम पड़ी रहथिन। और खाली बड़किए नाही, बड़की, मझिलकी, सझिलकी सब केहू हमरे पीछे पड़ी रहथिन। का कहथिन जानत है माई? कहथिन दुल्हनिया क उमरिया ते देखे में ढेर लागत बा। जेतने हम छिपाई थे, ओतने सब केहू खोद खोद के पूछत हिन। लागत बा ये लोग जान उन गए का कि हमार उमरिया तनी ढेर बा। केसे बतियात है दुल्हन? हाँ? अच्छा माई, हम फोनवा रखत हई, बाद में तोसे बतियाइब। का ससुरे के बुराई बतियात है दुल्हन अपने माई से? कहाँ का बतियात हई? कुछ तो ना बतियात हई। ऐसे अपने माई के तनी हाल चाल लेवत रहे कि हमार माई कैसन बा। हम तनी से खटिया पे भीतरा ओठंगी रहे, अखिया मूने रहे, के माने ना हमार कनवा बहिर रहा। सब तोहार बतिया सुनात रहा कि तू अपने माई से का बतियात रही। देखो दुल्हन, अब तो तोहार बियाह हो गया, केहू कुछ बिगाड़ ना पाई। तब पूछत हई, तनी सहिए सही बतायु, तोहार उमरिया केतना होई? का हमार उमरिया केतना है? 16 साल के तो हई। बस 16 साल के हई तू? हम तो जानी 10-12 साल के हई। ई तो बहुते चालाक दुल्हन निकली। ई माई हमसे छिपावे चली है। कहत हई छोटकी, तोर पापा इहाँ अइहैं नाही? का करे हमार पापा इहाँ अइहैं? नाही, जैसे कहत हई बियाह गौना दौना कराए पाए, तो एको दाई आवे चाही तो। का बहिनी, तू घर के बोझ रहू का नैहरे के, जौन तोहार बाप झकहु ना आवत है? ई कैसन तोहार माई बाप हैं बहिनी? एक बार कैसे बियाहवा कराए पाए, बस छुटकारा पाई गइन। लजात है का दुल्हन बतिया कहे में, लेकिन अपने माई बाबू से कहे में ना लजातू। यहाँ के बतिया सुनबू, वहाँ फोनवा में दाग देबू। चलो, कौनो बात ना है, तोहार माई बाबू बियाहवा कराए पाइन, तुहे भुलाए गइन, लेकिन तू अपने माई बाबू के नाहीं भुलाए पावत है। यहाँ के बतिया जितना सुनत है, सब मोबाइलिया में दाग देत है। कहत है दुल्हन, तोहार बाबू जौन बतिया किए रहे कि बियाहवा के बाद कंपनिया हमरे देवरवा के नमवा लिख देइहैं, लिखिहैं तो? काहे ना लिखिहैं? जब कहे हैं तो लिखबे करिहैं। काहे कि वह कंपनिया के बतिया कह के तोहार बियाहवा यहाँ भय रहा है। देखो, अपने बाबू से कह दियो, अपने बतिया से मुकर ना जइहैं। ए मझिलकी, मझिलकी, अरे का करत है घर में, तनी यहाँ आओ। का कहत है जीजी? हम कुछ ना कहत है, दुल्हनिया कहत बा, ई 16 साल का है, देखे में तो ना लगते 16 साल के, जैसे लागत बा कि 10-12 साल के बा। का रे छोटकी, तै 16 साल का है? अरे मोरी माई रे माई, ए जीजी, छोटकी के दतवा देखो, पिछवा के दतवा टूटा बा। जब छोट के रहे ना, हम खेलत रहे, गिर पड़ी रहे, यही से हमारे एक दतवा टूट गए बा। आए बहिनी, तू तो गजब के बाटी हो, मानी तो खेले में तोहार दतवा टूट गए, तो समनवा के दतवा छोड़ के पिछवा के दतवा टूटे जाई कि समनवा के टूटी? एकर अखिया तो कैसन धंस गए बा, करिया हो गवा निचवा, अब गालवा में देखो कैसन झुर्री पड़ गवा बुढ़ियन की नाई। देख, सही सही बताए छोटकी, तोर उमरिया केतना है? कहे तो 16 साल के है, कै बार बताई? नाही दुल्हन, तू सही सही बताए दो, तू 35-36 साल के बाटी ना। अरे बताए दो दुल्हन, बताए दो, का हम लोग केहू से कहे जात है, हमार देवरनिया तो है उ। देखत ना है जीजी, एकरे बोलिया में तनको मिठास बा? बुढ़िया लोग के नाई बोलत बा, तुहे 16 साल के लागत बा। अरे ई बुढ़िया है बुढ़िया। देखत है छोटकी, हमरे मझिलकी जौन बा ना, केतनी जल्दी सबके पहचान जात है कि के बुढ़िया बा, के जवान बा। जाए दो, कौनो बात ना बा, ढेरे उमर सही, हमरे देवरवा के कंपनिया तो मिल जाई। अरे ऊपर पड़े जीजी उनके कंपनिया में, यहाँ हमार देवरवा ठगाए के बियाह कइके तुहे कंपनिया पड़ा बा। जे हमें देखे के रहिन, का अखिया कान्हा रहिन कि अखिया में रतौनी उनके भय रहा कि देख ना पाइन कि लड़किया जवान है कि बुढ़िया है। ये गए रहा देखे, ना हम गए रहे ना हम जानी, जे देखे रहा उ जाने। तब का कहे चली हो कि लड़किया उमरदार है? देखत हो जीजी, छोटकी बतिया करत बा, कैसन ओकरे गलवा में सल पड़ जात बा। जाओ दुल्हन जाओ, तू बूढ़ पुरनिया के बीच में बैठ के बोलो बतियाओ, हम लोग जवान जहिल हई, हमरे लोग के बीच में बैठ के का बोलबू बतियाबू? जीजी, एकर उमरिया कम ना बा, बहुत ढेर उमर बा। का देख के अम्मा अपने छोटके बेटवा के बियाहवा ऐसे कराई ना? कुछ पावे के लिए कुछ खोवे पड़त है मझिलकी, उहे चीज अम्मा किहिन है। कंपनी के लालच में बेटवा के बुढ़िया से बियाह कराई दीन। देखत ना है ओकरे चनिया पर के बरवा कैसे झर गवा, लागत बा कुछ दिन में ओकरे टाक निकल आई। जीजी, हमें तो लागत बा कुल दतवा एकर नकली है, नकली दांत लगा के मटर खाए वही एक दतवा ओहू में के टूट गए। जीजी, इतना जान रखो, हम लोग देखे गए होइत ना, तो ई रिश्तवा कैंसिल कर दिए होइत। कंपनिया देवरवा पाई का हम लोग के दे देई का? भले अम्मा वैसे बटबो कीन, कंपनी के लालच में पड़ के बेटवा के बियाह बुढ़िया से कराई दीन। चालाक रहा एकर बपवा, कंपनी के लालच दे के अपने बुढ़िया बिटिया के शादी कराई दीस। कौनो लिखा पढ़ी भय बा, कंपनिया देबो करी कि नाई दे, का जाने? का हो जीजी, का तू हरदम हमें बुढ़िया बुढ़िया रट लगाए है? हम बुढ़िया लागत है देखे में? जाए के सब बतिया अम्मा से कह देब। देखो दुल्हन, का हो का हो तो किहा ना करो, तोहरे मुंह से ना अच्छा लगता है। काहे कि तू हमहू लोग से बड़ी है, जरूरत पड़े ना तो तू हमरे लोग का नाम लेके बुलावा करो। तू चिंता ना करो, उल्टे हमही लोग तुम्हें दीदी कह के बुलाई। सहिए में ई बुढ़िया है, एकरे बोल चाल से, एकरे चाल ढाल से पता चलत है बुढ़िया है। आ देखते नहीं बुढ़िया के नहीं चलतो बा। यही के अम्मा देखे गए रहे तो कहीं दुल्हनिया बदल ना गए। चलो बहिनी, कुल बेटवन के हमरे बियाह शादी होइ गए, अब हमरे कौनो चिंता फिकिर नाय बा। दुलहिनिया तनी बच्चा बा तो का भा, दुइ चार महीना खाए पी हड़हड़ा के सयान होइ जाई। हमरे बेटउआ के लायक एकर जोड़ी एकदम सही बैठा बा। एका देख के तो हम्मे अइसन लागत है कि हमरे घर में साक्षात लक्ष्मी आइ गई। कैसन कोमल कोमल एकर हाथ गोड़ बा। जब हंसत है जैसे फूल बरसत है, अब बोलत है तो इतनी मीठी एकर बोली बा, कोयलियो फेल होइ जाई। एक बात बताई बहिनी, एकर नैहरवा वाले बहुत पैसा वाला हैं। छोटकी पतोहिया के बाप कहे रहेन, बियाहवा के बादे कंपनिया हमरे बेटउआ के नाव लिखिहैं। अब उ दिन दूर ना बा कि झोपड़ी से महल हमरे बनी। देखत है अम्मा, वही लोग हमें काव कहत हईन। के काव कहत बा छोटकी दुलहिन? काव के काव कहत हईन? सबे तो कहत हईन। का हम देखे में इतनी बुढ़िया लागत हई? काव कहत हईन सब? हमरे चानी पर के बरवे झर गवा, नकली दांत लगवाए है, हंसित है तो सल पड़ जात है, अखिया धस गवा, और काव काव कहत हईन, अब का बताई अम्मा। दुलहिन, तू नाय कुछ कह सकी वही लोग के। इतना जान रखियो अम्मा, हमार बाबू बहुत पैसा वाला है, दू दू कंपनी के मालिक हैं। हम कूलर पंखा में रहे वाली, अब आए के झोपड़ी में माटी घर में रहत हई, और तबो हमें सब ऐसे कहत हैं। पक्का घर से कच्चा घर में तू आए हो, अपने बेटउआ के संग तोहार बियाह हम कराए है, हम तो तुहे ना कुछ कहत हई। उ लोग तो तोहार जेठानी है, तू देवरानी है, कहियो देवरानी जेठानी में पटा है कि तुमसे पटबे करी? वे लोग ना तुहे देख के जरत हिन, काहे कि तू बड़े घर के बिटिया है ना। काहे नाही, सब केहू छोटकी के देख के तो जरबे करत हिन। एक बुढ़िया तू रहबे कि एक ठे बुढ़िया लेके और चली आयो, कौनो जवान जही लड़की नहीं मिली रही? का बुढ़िया? के बुढ़िया है? बुढ़िया ना है तो और का है? अबे बगले बगल सास पतोह खड़ी हो जाए ना, ई तो हम लोग जानी थे सास पतोह है। बाहरी में नहीं है जानी दोनों जनी देवरान जेठान है। तनी ओकर उमरिया पूछो कै साल के बा? तू कै साल के है दुलहिन? कहो अम्मा, यही लोग के सुनी सुना तू पूछे लागू कि हम कै साल के हई? मनई बियाहे के पहिले पूछत है कि लड़की कै साल के बा, आ तू बियाहे के बाद पूछत है हम कै साल के हई? इतना बार कही कि हम 16 साल के हई, तबो ये लोग ना विश्वास करत हैं। काहे ना तोहरे लोग विश्वास करत जात है कि 16 साल के बा? ई तो अपने मुँहे से कहत बा कि हम 16 साल के हई। कुल झूठ बोलत बा। जे 16 साल के रही ओकरे गोड़वा में बेवाई फटी? हाँ? जे 16 साल के रहत है ओकरे बेवाई ना फट सकत है। बेवाई फटे के कौनो उमर रहत है? तनी हमरे गोड़वा में देखाए देव, कहीं बेवाई फटा बा? जबकि खेते में घास वास छोले सब जाइत है, और तू तो कूलर पंखा के नीचे रहा वाली, तोहरे गोड़वा में कैसे बेवाई फट गए? तू जाके ना चश्मा के दुकनिया में तनी अखिया में ढोका लगवा लो, लागत है तोहरे अखिया साफ दिखाई नाहीं देते। तू जाके अपने अखिया में ढोका लगवा लो, काहे कि तोहरे अखिया से नाहीं दिखाई देते, बूढ़ पुरनिया है ना। हमरे लोग जवान जहिल हई, हम लोग काहे लगवावे जाई चश्मा? का तोहने बुढ़िया बुढ़िया रट लगाए है रे? अवजिया से पता नाहीं चलता कि बुढ़िया है कि जवान है। अरे जवानो ना है, बच्चा है। बच्चा के नाहीं एकर आवाज बा। अरे एकर बोलिया जैसे फटहा बांस की नाहीं बोलत है। उ तुहे देखे में बच्चा लागत बा। मारू अपने बेटवा की जिंदगी बर्बाद कर दियो। तू लड़की देख के ना बियाह कियो, पैसा देख के बियाह कियो है। का होई गए अम्मा? काहे बुढ़िया दुलहिनिया झगड़ा होत बा? देखत है अम्मा, तोहार बड़की पतोहिया कैसे हमें बुढ़िया कहत हईन। बुढ़िया के बुढ़िया ना कहिए तो का जवान कहिए? का हो अम्मा, जानत हियो ना, बियाह शादी बार बार ना होत है, एक्के बार होत है। आ तू अपने बेटउआ सदिया पैसा देख के करायू है। अरे रुपया पैसा सब कुछ ना होत है, जोड़ियो देखा जात है। तू पैसा देख के ऐसा नन्हराए गयू कि अपने बेटउआ के बियाहवा बुढ़िया से कराई दियो। अरे अम्मा, ऐसे जवान तो देखे में जिज्जी लागत हिन। अरे दुलहिन, तनी समझे कोशिश किहा करो, गरीबी देखत देखत तो हमार उमर बीत गए। अब ये जाके हम एक ठो लक्ष्मी लेके आए हई, अब उ दिन दूर ना बा कि हमरहू लोग के महल खड़ा हो जाई। अरे तो कहे में का लागत है, कह देख ओकर उमरिया ढेर बा, का हम लोग कुछ कहिबो का? कहे में का ओकरे लाज लागत बा कि उमरदार लड़की है? का बताई तोरे लोग के कि हरदम तोरे लोग के नजर में उमरदारे देखात बा। अरे उ बच्चा लड़की है, ओका उमरदार कहत है उ। अरे उमरदार तोहरे लोग होत है, केहू दुई लड़का के माई है, केहू तीन लड़का के माई है, केहू एक लड़का के माई है। उ तो बेचारी अभी नई नई आए बा, उ कैसे उमरदार हुई, 16 साल की लड़की है? अम्मा, हम लोग तो नाई छिपावत है कि हम लोग बच्चा लड़की है। अब हम लोग कह दे 10 साल के है, का तू विश्वास के लेबू? छोटकी के बतिया कैसे तू विश्वास कर लियो कि 16 साल के बच्ची है? पैसवा देख के, पैसवा बच्चा बनाए दिए बा। पैसा ऐसन चीजिए है कि चाहे बच्चा से बूढ़ा बनाए दो, चाहे बूढ़ा से बच्चा बनाए दो। अम्मा, कंपनी के लालच में अपने बेटउआ के बियाहवा कराई हो ना कि छोटकी के बाप कंपनी के मालिक तेरे बेटउआ के बनाए देंगे। कौनो रकम से लिखा पढ़ी भय बा, खाली मुँहे से कहे हैं? नाही दुलहिन, कौनो लिखा पढ़ी तो नाय भय बा। तब तो अम्मा तू पुरहरे ठगाए गयू। अब का होई दुलहिन? का होई का? एकर बाप बहुते चालाक निकरिन। कंपनी के लालच देखाए के अपने बुढ़िया लड़की के बियाह कराए दिन तोहरे बेटउआ से। अब तो बियाहवा होए गा ना, मुँहा बाए बैठी रहो।